पाखंडी रावण, पराई स्त्री को चोरी करने वाले अभिमानी रावण, अरे मैं तुझे आखिरी बार समझा रहा हूँ, भारत से दोस्ती करने का अच्छा मौका आया है रावण, बहुत अच्छा सुनहरा मौसम आया है। ये अवसर अगर गंवाएगा तो जीवन में चांस नहीं पाएगा रावण। हाँ, जो गलती अंगद ने किया था वो गलती मैं नहीं करूंगा। अरे अंगद ने बहुत बड़ी गलती किया था, जो तो अपना पैर तेरी अशुद्ध जमीन पर जमा दिया था, वो गलती मैं नहीं करूंगा रावण। पहली बार तुझे हनुमान जी समझाए आए थे। अरे हनुमान जी तुझे समझाने आए थे, नहीं माना ना, तेरी अशोक वाटिका उजाड़ दिया, तेरी सोने की लंका फूंक दिया रावण। रावण, अंगद तुझे समझाने आए थे, तूने उन्हें सिंहासन तक नहीं बैठने को दिया रावण। अपनी पूंछ का सिंहासन बना के अंगद उसमें बैठे थे। अपना पैर जमीन पे जमाया, लेकिन तेरी लंका का एक भी वीर, अरे, टच नहीं कर पाया, पूंछ पैर तक नहीं उठा पाया रावण। आखिरी बार मैं तुझे समझा रहा हूं रावण, भारत से दोस्ती करने का अवसर बहुत अच्छा आया रावण। अरे वो काम मैं तुझे दूंगा जिस काम में तू बहुत निपुण है, बहुत निपुण है रावण, इसे तू आसानी से कर सकता है। तूने किया भी है। अरे रावण, एक समय वो था कि हमारे राजा की पत्नी का चोरी किया था ना, आज दो दो राजा हमारे भारत के बगैर पत्नी के घूम रहे रावण। अरे दो लुगाई के व्यवस्था कर ले, ये काम तू कर भी सकता है। बताऊं? एक जोगी के लिए, एक मोदी के लिए। अरे दो पत्नी की व्यवस्था कर ले रावण, हमेशा हमेशा के लिए हमारी तेरी दोस्ती पक्की हो जाएगी रावण। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। अरे प्रभु जय हो, प्रभु जय हो, जय हो। अरे प्रभु जय हो। जय हो, जय हो। कहाँ घर है? बस ये जमालपुर, जमालपुर। ये लगे बा, लगे बा। जमालपुर? हाँ, जमालपुर। अच्छा, तो जमालपुर तुम एक आदमी को जानते हो? हाँ प्रभु, केका? परमानंद वर्मा को जानते हो? हाँ प्रभु, हाँ प्रभु, जानित है। वहीं इनके घरे है। अच्छा। हाँ, घरे बगलिए बा। घर के बगल में है हो तुम? हाँ, हाँ। तो ठीक है, उनसे बता देना कि अपना आधार कार्ड हाँ प्रभु। लाके हाँ प्रभु। हमारे यहाँ जमा कर देंगे, ठीक है? ठीक है। और ये भी बता देना, नात बात हित मित्र में जितने भी ब्रांडेड रड़ुए हो, हाँ प्रभु। सबका आधार कार्ड लाके जमा कर देंगे। ठीक है। अरे, मेरी दोस्ती रावण से हो गई, रावण से, रावण से। एक भी हिंदुस्तान में अब रड़ुए नहीं रहेंगे, रड़ुआ मुक्त भारत हो जाएगा। ठीक है? ठीक है प्रभु। मैं चल रहा हूँ। जय श्री राम। जय जय श्री राम। समझ गया भैया, रड़ुआ मुक्त हो जाएगा। अरे राम से मिल जाए मेहरारू, सीताराम से बनी। अरे राम से मिल जाए मेहरारू, सीताराम से बनी। ई बताओ, बड़ा खुश देखात है। अरे रड़ुआ मेहरारू मिली है। बहुत पागल है यार। ये हिंदुस्तान में, भारत देश में कम रड़ुआ ना है, बहुत रड़ुआ है। अब बतावा, इतना रड़ुआ है कि लंका से मेहरारू आई है, लंका में कुल राक्षसनिये एक भर है ये देशवा में अपने। अच्छा। अब जानत है और ई तो भाई भौजाई का अपने मजाक कर लेते, कौनो बात ना है। अरे हम तो और वो राक्षसनियन से जो मजाक कर गया, तो जानता है उन्हें 376 का मुकदमा दायर करके ना तुम्हें भेज दिए, पेल दिए, जेलिया में चला जाओ, सड़बे वही में। समझ में आए? बहुत खुश है यार। 376 का मतलब का हो? 376 का मतलब बताई तुम्हें? हाँ। जानत है रावण कितना हरामी रहे कि वहाँ का मेहरारू कितनी हरामिन होई है। 376 का मतलब हो बलात्कार। अच्छा, अरे लड़का। अब बलात्कार का केस लगाए के ना सीधे जेल में भेज दी हैं। हमार का मतलब लड़का है। बरवा ना गंजा हो जाए। हाँ, बार बन जाए का, जान ले। तब का कही जाए? का कही जाए? और तो हनुमान जी गए पूछ लटका होता अपन कह के। अब कुछ ना करे हमरे सबका। चला तब चल जाए, का कही। हाँ।